मेकअप करवाई देत है। हाँ। हाँ, 8-8, 10-10 हजार के तो खाली मेकअप के सामान लाई जात है, टिकुली, बुंदा और लाली। तो कतना लगाई लेत ही? मुँहा बहुत बड़ा है का? अरे। आज एक्कौ देखाई नाहीं परत है छोटकुआ ओटकुआ, अब एक्कौ मनई यार नाहीं देखाई परत है, ना छोटकू देखाई परे, पुतले तो पता नाहीं कहाँ कि 2-3 दिन से अबे देखाई नाहीं इसी परे हैं। आज तीसरा दिन है, हमहू धान बैठा हम बाजार में। देखी कहाँ है छोटकू भैया। हेलो छोटकू भैया। हाँ। कहाँ हो हो? अरे बहुत जरूरी जाई थे, बताओ का? अरे बहुत दिन होइगा यार, मुलाकात नाहीं भा, आज मने तीसरा दिन है, ऐसी कोई तकही नाहीं आयो है। अरे बहुत जरूरी जात है यार, तुम जानते नहीं हो, अच्छा आई। आओ जल्दी, जल्दी जात है। कोई सुधिए खबर लइके नाहीं रहा। अरे तू हियाँ बैठो, हम जाते हैं, गाँव में बहुत भीड़ लाग है। कहाँ? तू जाने रहा कुछ? हाँ। अरे तो भौजी आई है नई नई गाँव में। अरे बैठ, बैठ, बैठ। अरे कहाँ? बैठ है ना, मैं चलाओ जल्दी। गाँव में? और का पाकिस्तानी भौजी एक ठो आई गए। हाँ। हाँ, पुतलवा लावा ना गया तो। अरे, 3-4 दिन से गायब है पुतलवा। अरे जवन में भीड़ लागी पूरे गाँव में, जान पड़ता कि बहन चो यहाँ का होइगा है। मस्त है। अरे बहुत एक नंबर ही। मैडम बिल्कुल, हाँ? हाँ, पाकिस्तानी भौजी हो, एकदम हड़कंप मचाई तो दे। कौन में हुआ ठीक हुआ अरे, पता नहीं, पबजी खेल खेल। पबजी? हाँ, पबजी खेलत रहे तो ऑनलाइन यार, सब। हाँ, वो दिन भर मोबाइल, हम तो मन जान ही नहीं पाई। अरे, तू कुछ ना जान पेबो। चलो देखी, बहुत मजा है। कौन में लावा यार? भैया, ओके पता नहीं कौन में पबजी से ठिकवाई सी। हाँ। पबजी खेलत था, कहूँ पट गई, तो वीडियो कॉल के ही। अब आराम से लेके आवा है, एकदम एक नंबर माल नहीं, है। हमसे एक मिल कहत रहा कि पबजी से भौजी आई जात। हाँ, तो पबजी से अलावा जो देखी, हम हुआँ जाते हैं, बड़ा बड़ाई लिहो, मतलब मजे निकल दिए अब्बे। अरे, चलो उठो, मस्त है। अरे, तब उठो, उठो, चली, हेरी। पता नहीं का तू क्या बैठ के खरी खरिहाने में हवा। माल का की का? और नहीं तो का। कुछ दिखाई नहीं पड़ते, भीड़ में यहाँ। बहुत भीड़ है रे। अरे, एक नंबर का है। रुको, हम क्या कहता हूँ, बैठी। हाँ, मैंने तो हम दुकान उठाई के दो। देखो कुछ। ए, नीचे लो, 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 रुको, रुको, रुको। देखो, दिखात है। जवन में देखी हो तो देखा करिए। कोई नाहीं देखात है यार। बहुत भीड़ है। बहुत भीड़ है हो। एक काम करो। टंगो के बिचौम दे निकल चला जाए। टंगो के बिचौम न जाए भाई पैबो, मर जा फोन काट दी कोई, फोन मिलाओ के लेके चुप है। ए, मिलाओ, मिलाओ, मिलाओ। अरे, हमार लोगन तो यार व्यवहार ही नहीं होए, हाँ। जुड़ते आई। फोन मिलाओ, तब निधर के बात कीन जाए, उसे पूछा जाए कौन में ठुकवा लिहिस। अरे वाह, पाकिस्तान के हो? आओ नहीं तो का, मिलाओ जल्दी, तो मिला ही नहीं पावत हो। हेलो पुतले भैया। हाँ। अरे कहाँ हो यार? अरे ये बाजार बहुत भीड़ है हो। अरे यार तू फूल बिल्कुल कटोरा होई गयो होई। कहाँ हाल, कहाँ? अरे आइबो यार, बहुत भीड़ है तोरे घर। कहाँ आई? अरे आओ बहिरवा आओ। बहिरवा आए ना मिली, बड़ा जाम लाग। अरे आओ, कौनो में जुगाड़ लगाई के। अरे सुन पाए ना तब से ही जान लियो कि अब का बताई दी। तो कहाँ हो? कहाँ ठिकवाई अरे लाओ, हो? हम जल्दी बुलाई। अरे कहीं हेलो। अरे पेड़वा के तरह खड़ा हम तो मोहरवा वाले में है, आओ यार जल्दी से। हाँ। अरे जहाँ वीडियो बनावा जाता है वही ठिरा हम। आओ जल्दी। तो आओ जल्दी, 1 मिनट में आओ, यहाँ ढाई ढाई होता है। आवत है? हाँ, हाँ, आवत है। तो इधर बैठा जाए, हम तो तनिक आवत है। अरे यार, ठिकाई तो। हे, हमरो लोगन जुगाड़ लगाई हाँ, थी ना। सबके, सबके, आवे सबके। दियो यार। बैठो। अरे, तब जानो गए ठीक हो। अरे, माल काट दे। देखो हाल आए। पता नहीं कहाँ से जुगाड़ लगाई थे। और हम लोग मन कुछ जान ही नहीं पाई यार, खाली फोन आवे जाए बस, हम नहीं जाए बड़ा पाई। चुप्पा है, बस बताई थी कुछ। कब दिन सुने कि कौन मैटर है? बताओ। चलो गोड़ आपन लगाए लेगा। हाँ, बहुत बढ़िया बा जो हुआं ले आवा। ए बहन के पाकिस्तान वाले बहुत बनतो रहे। हाँ, हियाँ ले आवा है, भी तो हुआ था कि भारत वाले भगाए ले गए। और का छाती जानो सांप लोटत होए और नहीं तो का। अब ही ना आवा, कहाँ रहेगा? अरे वो आज कहाँ, जैसे वो बरसाती मेंघवे ना उकर थे बरखा में रात में। ई क्या आवत है लुका के बात? कहाँ हो रे? पहले। अरे, हाँ, ये हमें अरे, तुम कहाँ हो? लुका के आयो है? कहाँ ठिकवाई ले गयो भैया? अरे, ओहिन नाई पावत है, अरे, कौनो मेर। 3 दिन से तू देखाई नाई परत रहे। कौनो में मुँह लुकवाई काहे नाई, आवे नाई दियत है। मीडिया वाले अस कचुआए और हैं। मैंने अकेले अकेले ठिकवाई लिहिन हमरे लोगन बारे में तो मीडिया वाले का कहत हैं? सवाल पर सवाल। पता नहीं पतंजलि वाले आए रहा, उ लंबा लंबा पता नहीं का ऐसे ऐसे। छतुरी घर बड़े बड़े। कुछ जानी न पाई हो, अड़भोंग का अड़भोंग, उ सब मीडिया वाले हुए। या इनसे पूछें तब कहीं न पतंजलि वाले हुए आए हैं। ऐसा बड़ा गत है, ना खाए देता है और ना सोवे देता है। बड़ा जो कुछ हो मुँह में लगा, आप क्या बताएंगे? अरे कचाई गया ना हम। मैंने मस्त है। हाँ, है तो। देखियो, जुगाड़ आपन लगाए ले। ये इनके गोड़ लाग गा भैया। हाँ, गोड़ तो लाग गा इनके। बहुत पापड़ बेले पर है, ई जानो, तब कौनो मेर आए हैं। वही चाहे जो उनके कुल के मुँह में खपरी लाग गए, कहूँ देखावे लायक नहीं रह गया मुँह। सांप लोटत है उनके सीना, खच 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 परेशान है, बौखलान है। पूछो ना जवन हाल। कुछ उनके दिमाग काम करता नाई है। हाँ। अब साले धमकावत है। तू का? हाँ। फोनवा में? हाँ, कहत है लौटार दियो नहीं। अरे अब हियाँ से चला जाए, ये साइड गन्ना कटहू का ना है, सब पहाड़ पहाड़ के सब लेके चला जाए। कुछ कह पाई है, उनके धमकाए कोई डरी। तब अब गौवा आपन कमजोर है। गौवे दाब चला जी तो उनका दहासानी कह दीन जाए। तब उड़ाई दीन जाए, गौवे खाली आपन चला जाए तो। यहाँ का टेंशन नाई है। वहाँ का तनिको ना जब जाओ। अब और जुगाड़ गौवा फिरन के लगावे यार लड़कन के। अरे धीरे धीरे एक पहुँचा है सभ्या। भाई तू अकेले मार ले गयो, हमरे लोगन बारे में तनिको सोचबे नहीं कि अब कौने बीच में तू अकेले, मने हमरे लोगन सथवा आवत रहे, सारा दिन रहत रहे, लेकिन पता नहीं कौने बीच में तो हुआ हम गयन थोड़े है। अरे क्यों नहीं है? आहा, सब फोने से रहा, उ अपने बुतवे से बतावा कि उ भागी आए। ये एडवांस होई तब। हाँ। हम तुझसे कहे नहीं रहा, पबजी खेलत रहे, वही मैडम, मैडम लावा है, मैडम भैया। सबका खातिर भौजी ले आए। इनके नाम और का, तब और का। अरे, हमहू लोग अब पहुँचा जाई, ना होई, चाहे एक एक कब मिली। है ना? तब? लेकिन आज भीड़ वाले है यार। हम जाबे रहन घरा तो हुआं देखेन, अभी आए उठाइन देखेन, माई खचा खच छतुरी वतुरी ले। अरे, सब लाइट वाइट। बरखा है ना, बरखा महीना है, छतुरी ले ले, और लोहे छतुरी सब ले ले आए हैं। अरे, छतुरी ना होए, वो सब लाइव चलावत है। वो सब डीडीएच होए लागे मशीन सब लगाए हैं। कंधवा पे यहाँ वही से तो लाइव बरखा वाली ना होए छतुरी। अरे तू का के समझावे, अड़भोंगे होए, सही बतावत हैं। तो सीधा प्रसारण करत हैं सब। सब लाइव ऐसे मुँह में खोद देते हैं। हाँ बताइए क्या कह रहे हैं? हाँ, पाकिस्तान तक पहुँचावत सब कहूँ। तब तो बड़ा बढ़िया है यार, डायरेक्ट हुआं मनई देखत होइहैं, वैसे जरी भूज जात होइहैं। सब सुलुग गया, हाँ। दाना वैसे उपास करते रहे, सब कुछ नहीं रहा, मरत है। अब तो मारे सोग के ना खाए पइहैं। हाँ। और वैसे रही तो माचिस लगावे खर्च न लागी, वैसे बैठ गई है सब। बहुत दिन से सोचे रहे। ओकरे बारे में बताओ, मने आओ ठीक ठाक ही विस्तार से। विस्तार से का? 2-3 साल तो बहुत रगड़े के पड़ा। अरे ई ना यार, हाँ। तो रगड़े के पड़बे। ये पापड़ बेला वाला ना बताओ। मने भौजाई ठीक ठाक ही है। अरे एक नंबर का है, वहाँ कोनो कोई लाइन आई है। जवन में देखी हो तो देखा करी हो। तोहरो सबका हुआं व्यवस्था करवाई। दाल जो है ना, हाँ। बड़ी मस्त है मामा। अरे एक नंबर का है। हाँ। हाँ। और उसके बाद में यहाँ चार ठो लड़कियाँ हैं साथ लाए हैं, लेकिन तू भाप ना पई हो। जवन मेकअप करवाई देत है। हाँ। हाँ, 8-8, 10-10 हजार के तो खाली मेकअप के सामान लाई जात है, टिकुली, बुंदा और लाली। तो कतना लगाई लेत ही? मुँहा बहुत बड़ा है का? अरे नाही, मेकअप करवा। हैं? कहाँ भवा, कहाँ कहाँ खोवा हो, कहाँ? इनहू पहुँच गया जानो सपनन में यहाँ। ये लागत है भाई आपन ठिकवाए ले गए ये। ये लागत है आपन ठिकवाए रहे कहूँ। लेकिन एक चीज है। का? आगे का गा है। हाँ। हाँ यार, हमरो चार चार ठो तो लड़कियाँ हैं। हाँ, जोता बा, खेत बाई गो, कटहुक नहीं है, कटा कटावा। हाँ, चार ही लड़कियाँ हैं साथे, कौनो टेंशन है ना है। अरे। चार एक, हाँ। और तू पाँच। हाँ। और मेहरुआ छह। हाँ। अरे यार, धान बैठाओ जो 300 रुपया पैबो तो कतना होइगा? अरे आप कौनो 6 तिरिक 18, 2000 रुपया रोज। 2000 रुपया रोज कमाओ, अब तो इनका तो सब ए भाई, हमरो लोगन को जुगाड़ यार लगाओ, चला जाए। लेकिन ये शायद यार मामला है गरमान। ये शायद मामला है गरम और जांच बहुत लाग है। ये थोड़ा ठंडाई दियो, देखो फिर हुआं से तो सब जति नी की सब हाँक लावे के हियाँ। अब व्यवस्था तुहिन कइ पइबो। भाई, ये पहिलवा बतइबे नहीं कि नहीं, हम खुद ले आवा जा सब ठेकवाई लाई यार, और ये बताई नहीं पहले, या काहे की ये। तब जब पहले नहीं बताई तब का कह डरबो अब? अब कुछ जुगाड़ करिहैं धीरे धीरे। भाई, हमरे लोगन बारे में कुछ सोचो यार। तोहरे बारे में हम पहले ही सोचन है, दुइ ठो और हम उनसे पूछन ना। हाँ। भौजी से तोहरे पूछन ना, वो बताई नहीं, दुइ और ही। ए भाई, कह दो उनसे जल्दी आ। अरे, ठीक है ना, अब आओ, ठीक है ना। अरे, अब अतना बिरार हो तो इनका ले जाओ, भौजी से कुछ भेंटवाइन दो, कुछ है इनके नाव सुने, हाँ, है। नाव सुने पाकिस्तानी भौजी एकदम जान पड़ता है, का पूछे के है? अरे, गदगद है मोर का जेको चेहरा। अरे, जुगाड़ लगाओ। जुगाड़े है सब, अब कोनो टेंशन नाहीं है। अच्छा, अब भीड़ उड़ हटी तो तुका मिलवा दे है भौजी से, कुछ तसल्ली हो जी तुमका। अरे, छतुरिया धइल है, देखो घरे यार, बड़का लोहे के छतुरी हो। अरे, वैसे जान कि हाँ, वो अपने गाड़ी पे लगाए हैं, छतुरी मिली, तो सीधा लाइव टेलीकास्ट। अरे, हम वहाँ तक पहुँच नहीं पाए। तो ये शायद भैया घुमा दिखा रहे, भरे कुछ है ना है। हम लोग पर सीधा कैमरा के निशाना है, कौनो उमियर से हुआँ भाग के आए का ना। ये आपन ठिकवाए ली ना हमरे लोगन। वो रिपीट कई चुप है, कौनो उमियर आए ना। का किन जाए, तो अब क्या अधीन है, अपने अधीन थोड़े, तो तुम भी रिस्क लियो, पाकिस्तान ठिकवाओ। अब जैसे हमरे लोगन बारे में भी आप कुछ सोचो। पहले बाजी हम नेपाल गए ना, वो हुआँ से आए हैं, हम नेपाल गए ना है। तब वह के बाद में यहाँ वो दोबारा ओके भाई, तू पूंजी इकट्ठा किहा रहे हो? हाँ, बतना 12-15 हजार रुपया मेकअप रोज के करवाई भाई? पूंजी उंजी हमरे कुछो नाहीं रहा। उ जौन हुआँ घरा खेतवा सब रहा, सब उ बेच देहे। भाई, तो वैसे 15 लाख रुपया के, 15 लाख के सब बेच के, तेके लड़कियन का लिहेज, सीधा ही काठमांडू हियाँ आई गए, नेपाल। इनके तो गोड़ा लगाए देहे। तब भी आप चलित है, हम सबे कुछ जुगाड़ इनके कइ दे, बहुत अमलियान है। तब सब अमलियान का हन यार, जान नहीं पावत हो तू। अमलियाए वाली कौन बात है भाई यार? कोई साथी हुए जुगाड़ जैसे हमरो लोगन का यार अरे तो लगाए वही कही दे भैया, तोहरो कुछ जुगाड़ कइ दे। वह हम तो अमलियाए वाला यार बात करता हूँ। नाही, व्यवस्था सबके होई, लेकिन हम बहुत दिन से दाव ए महान यार, जिंदगी बनाए के सवाल है, तू हुआँ ऊ किहा हो यार, बतावत हैं। लेकिन उनहू सब है जैसे पाकिस्तानी अब इनके भैया के बनि गवा है, तो यही से हमहू लाए तो वह तो हमहू कहते हैं, कौन में बनाए दो भैया। वह है, कौनो में सोचो भाई। ये बहुत सोच समझ के जैसे कि पाकिस्तानी है, सब कटाना है, जरा मरा सुलगा जाता है। भाई, अब एक ठो हमरो लोगन कौनो में जुगड़ियाई दियो, और का, जैसे तू गयो आयो हो, तुका जानकारी है। हम गया नाई है, लेकिन अब इनका पठाई गई हो, कौनो त्योहार उहार लग जाए तब जाए। गुड़ीवा आवत तो ही, गुड़ीवा कहन ठीक बा, गुड़ीवा कहन चला जाए। गुड़ीवा करे जाई है। अरे तो सिरियान हो, उनके गुड़िया होत है। का है? अरे मुसलमानन के कौन गुड़िया? ए भाई, उनके मुहर्रम हुआ थे, मुहर्रम हो आवत है, तो है, मुहर्रम हो तो हुए वाला। अरे तो वही में यहाँ जाई है। अब गुड़िया अपने सबके होती कि उनके होत है? अरे तो अब वही तो अरे तो तू अपने घरे तो करबो, उनके घरे भेजे के तब मुहर्रम में जी हैं। तो हमहू लोग जैसे चले वाला का बजट बनाई ली। तो बजट बनाओ सब है और चला जाए। तुमने वहाँ कटवाए तो नहीं दे कहूँ? अरे नाही, काहे अब ससुराल चला जाए कि कौनो मजाक वाली बात? हुआँ पता लगे काट के छौंकवाए दे। नाही, ससुराल चला जाए। और अब हम जाई थे हुआँ, हमें सब हेरत होई। और हम उसमें जाई थे अब। अरे भैया ला देखे ना तो हम उनका बुलाए लाए। कौनो उम्मीद से ऊपर भाई, अब तू मिलान बहुत कठिन हो जाए अब तुझसे मिले। नाही, हम सथवई रहबे। कहाँ यार, 3 दिन से लुकाना लुकाना घूमत हो तू, हेरी अरे हम लोग। भिड़िया तनिको खसकत है ना, आए ना कौनो में से ओढ़ बेड़ी के और लेटरिन के बहाना भाग गए ना। अच्छा, जाओ हुआँ मीडिया वाले हियो आई आज तक कि आप कुछ इसके बारे में बताएंगे। कौनो मेर अब जाइत है हम फिर। अब जाए दो, फिर बाद में मिला फिर मुलाकात होई शाम के यहाँ। भिड़िया कम हो भाई, सब चला सोचो, कुछ जुगाड़ लगाओ हमार लोग। हाँ, तो हम दाव लगाई भाई। है, ध्यान राखे रहो। हाँ, हाँ, ठीक। तू जात हो? अब चलो, हमसे उधर कुछ आराम करी, वही तो गए, झाड़ू लगे अपने। भाई ये है, नहीं, नहीं, भाई, झाड़ू है। माल लावा चाहे जो हो। और तू बहुत अलमियान है, जब देखो, भाई जुगाड़ लगाओ, भाई ज्यादा कहबो तो जुगाड़ न लगाई। तबे एटीट्यूड राखो अपने अंदर, आओ। अरे भाई, हमार ही